तो हेलो, हम आ चुका बाटी लाइव और आप सबके स्वागत है नए साल के नई शाम में। ठीक है, हमार नाम है ओरी सुल्तानपुरी और हम उत्तर प्रदेश सुल्तानपुर जिला से रहे वाला ही। और आशा है आप सब जहाँ भी होबा स्वस्थ, खुश, सेहतमंद होबा और आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। ठीक है, तो हमरे पास काउ बाटे, फिलहाल बहुत कुछ बाटे। ठीक है, फिलहाल हमरे पास बहुत कुछ बाटे। और हमारे एक जने देखत है तो आपके बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव में। और आपके सबसे पहले नए साल के बहुत बहुत बधाई। और आप अगर चैनल पे नवा हो तो यार प्लीज सब्सक्राइब कर दीजिए और अपने व्हाट्सएप ग्रुप में जेका भी जाना समझा ओकरे पास भेज दा और सपोर्ट कर जा। बाकी लाइक नाहीं करे बाटा तो लाइक कर दा और बात करे खातिर प्लीज एक कमेंट वगैरह कर दीजिए। ठीक है, तो प्लीज एक कमेंट कर दा और हमरे साथे जुड़ी खातिर आपके बहुत बहुत धन्यवाद। आपके मन में अगर कोनो भी डाउट होए तो आप पूछ सकत हा, हियाँ हम आप सबसे बातें करे खातिर आए बाटे। और बहुत बहुत धन्यवाद हमरे साथे जुड़े खातिर। तो भाई बात करे खातिर आए बाटे, प्लीज एक मैसेज कर दे। ठीक है, हेलो यार, एक मैसेज कर दे ताकि अपने से बात वगैरह आगे बढ़ाई पाई और कई पाई। हेलो। प्लीज। तो हमें एक जने देखत हैं और वो लाइक नाहीं करे बाटेन और प्रियांशु गौतम। तो हेलो प्रियांशु भाई, कैसे बाटा भाई? Happy new year. और बतावा का होता है? तू तो हमार गुल्लू है या। गुल्लू यार, ई यूट्यूब चैनल हवे हमार और एक अपने व्हाट्सएप ग्रुप में व्हाट्सएप के दोस्तन के साथे शेयर कर दे जा और कंटेंट देखा, अच्छा लागे तो उहो बतावा, खराब लागे उहो बतावा, कुछ इम्प्रूव करे के होई उहो बतावा। तो और बतावा कैसे बाटा? हेलो, कैसे बाटा भाई? और तोहे से के हैप्पी न्यू ईयर बोले तो नए साल के बहुत बहुत मुबारकबाद। और अगर आप सब चैनल पे नवा हो तो प्लीज एक लाइक कर दे जा और एक सब्सक्राइब कर दे और बात करे खातिर बात करत जा। ठीक है, तो फिलहाल कहाँ बाटा हो प्रियांशु भाई? फिलहाल कहाँ बाटा? वैसे आवाज वगैरह, वीडियो वगैरह सही जात ना, मतलब सही देखात उखात तो बाटे। तो धन्यवाद लाइक करे खातिर और आप सबके बहुत बहुत स्वागत है हमरे लाइव सेक्शन में और आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा। ठीक है, और आपके अगर हमसे कुछ पूछे के हो तो बेझिझक पूछ सकत जात है आप सब। अरे यार, यूट्यूब पे वीडियो अपलोड करे टाइमिंग लगावा भूलिए। ठीक है, यूट्यूब पे वीडियो अपलोड करे पर टाइम लगावा भूलिए, टाइमिंग। तो आप चारों जने के बहुत बहुत स्वागत है। और आज 7 बजे तक एक वीडियो यूट्यूब पे अपलोड हुई है, ठीक है, ओका आप सब जरूर देखा जा। और ओमन कुछ कमी होए ओका बता जा, कुछ इम्प्रूव करे के होए ओका बता जा, और अच्छा लागे तो शेयर कर जा अपने दोस्तन के पास, अपने रिश्तेदारन के पास। बाकी केहू कुछ बोलत नाय बाटे फिलहाल। तो प्लीज अगर पॉसिबल हो पाओ तो कुछ बोलत जा आप सब, कुछ पूछत जा और बात के अपने से आगे बढ़ाई। यस ना ज़्यादा ठीक है, यस ज़्यादा ठीक है कि नाय हो प्रियांशु? हेलो सपना यादव, राधे राधे, राधे राधे दीदी। I hope आप ठीक हो और सब कुछ बहुत बढ़िया बाटे। और हमरे ई लाइव सेक्शन में आपके बहुत बहुत स्वागत आहे। बाकी तीनों जने के बहुत बहुत धन्यवाद हमरे साथे जुड़े खातिर और हमें देखे खातिर। अगर आप सब चैनल पे नवा हो तो प्लीज सब्सक्राइब कर दीजिए। और ब्रिजेश सेड हे, हेलो ब्रिजेश भाई, कैसे बाटा आप? और आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। आशा करते हैं आप सब जहाँ भी होवा स्वस्थ, खुश और सेहतमंद हो जावा। और हाँ, यूट्यूब पे आज 7 बजे तक, 7 बजे से पहले एक वीडियो हमारा अपलोड हो जाए, ओका आप सब जाके देखत जा और अच्छा लागे तो बताओ जा, खराब लागे वो बताओ जा, कुछ ओमें सुधार करे के होई वो बताओ जा। बाकी थंबनेल वगैरह कैसे लागे ओकर सब कुछ बताओ जा हमें। का करी, आप सब जितना हमें कमी बताओ जाबा उतना ज़्यादा इम्प्रूवमेंट आवत चला जाए। और आप सब यार कुछ पूछत ना है बाटा, तो प्लीज कुछ हाय हेलो या फिर सबसे पहले आप सब ठीक बाटा ना, तो एक मैसेज कइ देता थंब के या फिर ओके या फिर आप सबके जौन अच्छा लागे। और लाइव आवे के लिंक फिलहाल केहू नाहीं भेजे बाटी, तो आप सब तीन जने बाटा, तो हमरे खातिर कौनो दिक्कत वाली बात नाहीं बाटी। और यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट है भाई, अगर मतलब हमें देखत या फिर सुनत होबा तो प्लीज उत्तर प्रदेश में जितना ही बा उतना दूर तक भेजत जाओ करा लाइव वाला और लॉन्ग वीडियो, शॉर्ट वीडियो, सब कुछ रेकमेंड कइ देवत जाओ करा आप सब। और धन्यवाद। बाकी एक जने के देखत है यार, एक दाईं मैसेज कइ दे भाई। हेलो, जे देखत ताकत है यार, प्लीज एक मैसेज कइ दे। हेलो। तो फिलहाल हमें केहू नाहीं देखत है और केहू मैसेज वगैरह नाहीं करत है बात करे खातिर, तो ई थोड़ा अच्छा नाहीं लागत है। और आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। ठीक है, और शायद आप सब स्वस्थ होबा, ठीक होबा और अच्छा करत होबा अपने लाइफ में। तो यार कुछ बोलत जा आप सब, हमें मतलब कुछ पूछत जा ना, हाय हेलो या फिर और कुछ जौन आप सबके मन में क्वेश्चन वगैरह चलत होई वीडियो वगैरह के लेके, या फिर अपने हिसाब से कुछ भी आप सब पूछ सकत हा। और आप सब कहाँ से या? हेलो, आप सब कहाँ से या? यार कुछ बोल दे जाबा आप सब। राधे राधे सेड है, हेलो, कुछ नहीं, ठीक है। भाई, एकरे अलावा कुछ होइ सकत है? तो वैसे आज के दिन हमार बहुत अच्छा गया, ठीक है, आप सब नाई बोला था, तो हमहिन अपने आप से बात कर ली। तो आज सुबेरे आराम से सोए के उठे लगभग 7:15, हाँ, 7:15 पे, और आराम से गए दुआरे, सब जने के पैर वगैरह छुए, फैमिली मेंबर्स के, और ओकरे बाद आराम से गए, एक दातुन लीन और गोबर फेंके गए। गोबर फेंक के आए तो थोड़े से ब्लॉग बना खातिर क्लिप वगैरह लीन। क्लिप व्लिप ले के बाद आराम से गए चूरा और चूरा के साथे चाय खाए, बोले तो चाय के साथे चूरा खाए। और ओकरे बाद हम नहाए नाही, खेत वगैरह भरान और नहाए वगैरह के, मतलब नहाए वहाए के हम अपने बाबा के, बबी के छोड़े गए और ओकरे बाद बोले तो बाजारे में, और हुआं से हम चला गए कॉलेज अपने, शायद चांदा में रुको रहे, मार्केट में रुको रहे, कॉलेज गए, कॉलेज में करे एक नंबर के बकैती, अलग-अलग ट्रेडे में जाए के वीडियो क्लिप लीन और ओकरे बाद तो अभी हम पढ़त ही तो दरवाजा बंद करके चला जा, ठीक है भाई? जा दरवाजा बंद करिए। ठीक बा, दरवाजा बंद कर दे। ठीक बा। पर्दा लगाई देना। ठीक है। तो फिलहाल हमें केउ नाहीं देखत ताकत है और हम चलत ही यार, जे देखत है एक मैसेज कइ देत जा। हाँ, तो हम ई बतात रहे कि ओकरे बाद कॉलेज में भाई एक नंबर के मस्ती, यासिर, मतलब पूरा स्टाफ हमरे साथे बहुत अच्छे से बात वगैरह करेस। और बस एक मैम जी रहिन ही, वो कहिन, "तुम यहाँ पे वीडियो क्लिप नहीं ले सकते।" बाकी सब बहुत बढ़िया रहन। और ओकरे बाद हम मम्मी वगैरह के कुछ खाए पिए के रहन बोलिन ही, तो ओकर सब लाए। आजी से अपने मिला रहे, पड़ोस के गाँव का आजी से, आजी से मिले और घरे आए और ओकरे बाद वीडियो एडिट करे, जेका यूट्यूब पे अपलोड कइ दिन विदाउट टाइमिंग के। तो उ वीडियो कौनो भी टाइम पे हमरे यूट्यूब चैनल पे अपलोड होइ सकत है, हमें नाहीं पता है, टाइमिंग सेट करब हम भूलिए। और ओकरे बाद सीधा आइ गए लाइव। तो आप सबके नए साल के बहुत बहुत मुबारक। और आप सब जहाँ भी होबा, I hope स्वस्थ होबा, खुश होबा और सेहतमंद होबा। और आप सबके अगर कुछ पूछे वगैरह के होई तो बेझिझक हमसे पूछ सकत हा, ठीक है। यार, केहू कुछ बोलत जाबा, देखत है, जात है, देखत है, जात है। कौनो बात नाहीं, केहू नाहीं देखत है, हम अपने आप के देखत है, ये बहुत बड़ी बात है, ठीक है। और जितना भी जने आया, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। तो हम अपने आप ऐसा अपन चलते ही बात करी। 40 मिनट से पहले लाइव बंद नाहीं कर सकित, पहली चीज। दूसर की चीज, लाइव आवे खातिर हमें पड़त है ई टॉर्च के जरूरत, ठीक है। का करी, लाइट कब चली जाए, कुछ कंफर्म नाहीं रहते। और ओकरे बाद हम अगर कभो केहू से भूल चूक से खूब ज्यादा बोली लागत ही, तो ओन्हे लागत ही एक नंबर के चूतिया है। और यही वजह से उसे इरिटेट होइ जात हैं, जौन कि बिल्कुल सही है। और ओकरे बाद हम शांत होइ जाइत ही, फिर दोबारा उनकरे से सामने ज्यादा नाहीं बोली, ठीक है। और लाइफ में सब कुछ एक नंबर है। और आप सबके पता है, आज सुबेरे एक शॉर्ट वीडियो अपलोड करे रहे, ओकरे वजह से हमें एक सब्सक्राइबर मिलन, तो हम अपने सब्सक्राइबर के अपने यूट्यूब चैनल पे तहे दिल से स्वागत करत हई। और आप सबके कौने टाइप के ब्लॉग वीडियो चाही, जैसे कि आप सब अपने पसंदीदा सेलिब्रिटी के देखे चाहत हो, जैसे स्टार के, सिंगर के, आर्टिस्ट के, एक्टर के, ओकर सब आप सब हमें कमेंट में बताई सकत है। और आप सब अगर नया नया प्लेस देखी चाहत होबा गाँव के या फिर मार्केट के, ओका आप सब बताई सकत है। और आप सबके अगर नई नई मंदिर वगैरह देखे के होई, ओ खातिर आप बताई सकत है। ब्लॉग कौने टाइप के बनाई, एका आप सब बतावा, हम वही टाइप के ब्लॉग बनाउबे। और I hope आप सबके हमार बात समझ में आए होए और हम काउ काहे चाहत है, आप सब एका समझा होबा। और हम अवधी में ब्लॉग बनाई थी, अवधी बोलत ही, उत्तर प्रदेश में रही थी, उत्तर प्रदेश के सुल्तानपुर जिला में। और हमार नाम है ओरी सुल्तानपुरी और हमरे चैनल के नाम है ओरी सुल्तानपुरी ब्लॉग्स। तो आप सबके कौनो भी टाइप के ब्लॉग देखे के होई, आप हमें कमेंट करके बताई सकत हा, या फिर लाइव चलत है, एमन बोल सकत हा। और हाँ, हमें एक ही जने जे भी देखत हो यार, आप मैसेज नाहीं करत है, बाकी कौनो दिक्कत नाहीं। हमें जे भी देखत है, I hope आप सब जहाँ भी होबा, स्वस्थ, खुश, सेहतमंद होबा, इत्मीनान से होबा, ठीक है। और हमें इतना प्यार और सपोर्ट दे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद। हमें लागत है हम कुछ ज्यादा ही बोल देते बहुत कम टाइम में। वैसे छह जने के बहुत बहुत स्वागत है हमरे यूट्यूब चैनल पे, और ओकरे बाद आप सबके नए साल के बहुत बहुत बधाई। आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा। और हम अवधी बोलत ही, अवधी में ब्लॉग वीडियो बनाइत ही। आप सबके कौने टाइप के वीडियो देखे का है ब्लॉग में, कौने टाइप के, जैसे मार्केटिंग के, मार्केटिंग बोले तो मार्केट वगैरह, बाजार के, गांव देहात के सीन, या फिर सुपरस्टार, स्टार, या फिर एक्टर, एक्ट्रेसेस, या फिर यूट्यूबर के लाइफ के बारे में देखे के होई, आप सब हमें कमेंट करके बताई सकत हा। हम उही टाइप के ब्लॉग वगैरह बनावा करब और आप सबके सामने पेश करा करब। और यूट्यूब पे हमरे ख्याल से हमार एक वीडियो अपलोड होइ चुकी होए, का करी, बिना टाइमिंग के वो अपलोड होइ गया। हम टाइमिंग सेट करे भूल गए, ओका अपलोड करे के रहन 7 बज के 10 मिनट पे, पर टाइमिंग सेट नाहीं कर पाए और हम सीधा आइ गए लाइव। तो छब्बीसों जने के बहुत बहुत स्वागत है हमरे साथे जुड़े खातिर। आप सबके नए साल के तहे दिल से बधाई। आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा। और अगर आप सब चैनल पे नवा हो तो प्लीज यार सब्सक्राइब करा अपने छोट भाई के, ठीक है। हमहू आप ही सबके बीच पला बड़ा बाटी, हमें आप सबके सहायता चाहिए। और यार जे जे लाइक नाहीं करे बाटा, आप सब लाइक कइ देत जा। और जे सब्सक्राइब नाहीं करे बाटा, प्लीज यार सब्सक्राइब कइ दा। आप सबके कौनो पैसा नाहीं लागत, सिर्फ एक क्लिक करे का है, ठीक है। बाकी आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा। आप सबके हमार वॉइस क्लियर सुनाई देत बा ना? एक बार ओके कहि देत जा कि हाँ, या फिर ओके, या फिर अपने हिसाब से कुछ भी। वॉइस और वीडियो अच्छी आवत है कि नाहीं? और कौनो कमी लागे ब्लॉग में हमरे, तो हमें बतावत जा, हम ओका इम्प्रूव करबे। अबे नया नया काम शुरू करे बाटी, कारोबार अबे नया नया है, तो सब कुछ एक बार सेट होए में टाइम लागे, पर आप सब जितना जल्दी चाहो उतना जल्दी होइ जाए। और फिलहाल अबे के टारगेट है कि 1000 सब्सक्राइबर, तो जल्दी से जल्दी आप सबों का कंप्लीट करावत जा 1000 सब्सक्राइबर। बाकी ब्लॉग वीडियो डेली आए, ठीक है, ब्लॉग वीडियो डेली आए। हमरे पाँचों व्यूअर से जे अबे हमें देखत है, आप सबसे बोलत है, चैनल पे वीडियो डेली आए, यही के मारा आप सब अगर सब्सक्राइब ना करे हो तो कइ लेत जा। नोटिफिकेशन के बेल ऑप्शन के ऑल ऑप्शन के अलाउ कइ देत जा। और नए साल के बहुत बहुत बधाई तोहई सबके। वैसे हम अपने कॉलेज में आज कुछ ज़्यादा मस्ती करे और कुछ ज़्यादा अच्छा दिखात रहे ना। बात यह है, हमरे टीचर हमार तारीफ करे, मैम, हमरे स्टूडेंट, फर्स्ट ईयर वाले लड़कन, सब जने हमरे से, मतलब आज के दिन बहुत अच्छा रहन हमरे खातिर कुल मिलाए के, ठीक है। और आज हम बाइक चलाए 100 प्लस, पता नहीं कितना, पर 100, 110 प्लस रही। काटक साइड देखना है, का करी चलावत रहे हाईवे पे फोर लेन पे, मजा आएगी यार। छः जने देखत है, तीन लाइक हवे, एका बढ़ाई देत जा और अपने दोस्तन के पास चैनल के शेयर कर देत जा। और फिलहाल हम कुछ देर खातिर बहुत धीम बोलब। तो हमरे चाचा आइ गए बाटेन और जातन छते पे पढ़ाई, और हम आइ गए बाटे अपने रूम में लाइव वीडियो पे आप सबसे बात करे। और टाइम होता है 6 बज के 15 मिनट, ठीक है, टाइम होता है 6 बज के 15 मिनट और हम चालू करे बाटे अपन ब्लॉग। यार, आप सब कुछ पूछत उछत नाहीं बाटा। हेलो, केहू सुनत है का? आप सब में से केहू भी मैसेज एक ठी कइ सकत है यार, कइ देत जा। और हमें आप सबके मदद चाही। कुल मिलाए के मेन बात यही है, हमें आप सबके हेल्प चाही। तो जल्दी से जल्दी हमारे 1000 सब्सक्राइबर आप सब कराए देत जा। कंटेंट आप सबके कौने टाइप के चाही, कौने जगह के चाही, आप सब हमें ये कमेंट के बता सकत है। और जितना टेंशन के डिप्रेशन में भेज देत जा और ओसी बोल दा कि तहरा औकात ना है, हमें परेशान कइ देबा। यार, दुई जने के है मालिक यार, एक ठी मैसेज कइ द्या। ठीक है, एक ही जने के यार, एक ठी मैसेज कइ द्या भाई। हमें डर लागत है हमरे आईटीआई कॉलेज के केहू ना देखे होई, तो यही वजह से हम बार बार कही थी एक ठे मैसेज कही दे भाई, जे देखत होवा। और हाँ, आप सबके बतावे चाहते हैं, आज के हाईएस्ट व्यूज का बाटे 26, 26 मनई हमें देखे बाटेन। पता है कै मिनट, शायद 5 मिनट, 20 मिनट में से 5 मिनट। तो और आजो हम रोज की नाई केहू के लिंक नाई भेजे। और यूट्यूब चैनल पे हमरे वीडियो अपलोड होइ गयो है, आप सब ओका लाइव खत्म होए के बाद जाके देख ले जाए जरूर। और ओमन का इम्प्रूवमेंट करे का है आवे वाले वीडियो में। और आप सब कौने टाइप पे वीडियो चाहता, हमें कमेंट करके जरूर बताओ जा। और जहाँ भी रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा, खुश रहा। और दुख और तकलीफ और पीड़ा के ओकर औकात दिखाई दे जा। तो आज है साल के पहली शाम जौन हमार बीतत है आप सबके साथे। एक चीज खातिर हम बहुत शुक्रगुजार है कि साल के पहली शाम हमार हमरे यूट्यूब फैमिली के साथे बीतत है। ठीक है, बाकी फ्यूचर में यूट्यूब रहे कि ना रहे, हम ब्लॉगिंग करत रहब कि ना करत रहब, कोनो आइडिया नाई बाटे। यही वजह से हर टाइम के एकदम कतई जहर वाले तरीका से जिए। और हमरे आँखें के देखा नीचे झाई आई के बाटे, का करी, नींद वगैरह पूरी नाई होता है पिछले 72 घंटा से। 3-4 घंटे से ज़्यादा हम सोई नाई पावत है, पता नहीं का करी। यार, नींद लागत है। 22 मिनट होइ गए बाटे, 18 मिनट अब हम आप सबके साथे रहबे। और यार, के है मालिक यार, एक ठे मैसेज कर दे। वैसे तोहई से एक चीज दिखाई। हेलो, केहू हमें देखत है, केहू हमें सुनत है, या फिर केहू हमार इंतजार करत है? सर्वर बिजी होए के वजह से बोले तो एक ही टाइम पे फिर जने लाइव आवे के वजह से सर्वर थोड़ से बिजी होइ रहन और सर्वर अब सही होइ गए बाटे। सॉरी यार, सर्वर थोड़ से बिजी होइ गई, वीडियो पुश होइ गई रही और रुक गई रही, चलत ना रही, पर अब सब सही बाटे। और आप सबके दोबारा से ई का बोली, हसीन शाम में बहुत बहुत स्वागत है। और सातों जने के नए साल के बहुत बहुत बधाई। जहाँ भी रहा, चिल करा, फन करा, टेंशन फ्री रहा, टेंशन के डिप्रेशन में भेज दे जा। और अपने लाइफ में जौन आप सबके अच्छा लागे ओका करा। और हम अवधी बोलत ही, उत्तर प्रदेश सुल्तानपुर जिले से ही, ठीक है। बाकी तीन जने देखे, तीन लाइक भा बाटे यार, जे भी नवा हो यार सब्सक्राइब कर दिया, आप सबके एक पैसा नाई कटत, ठीक है। फ्री में यार सब्सक्राइब करे के हवे और कंटेंट देखे के हवे, हाँ नाही बतावे का है अच्छा लागत है कि नाही, तो कह दे जाओ ओकरा भाई। और यूट्यूब इंडिया के हमरे तरफ से थैंक्स, का करे 14 जने साथे जुड़ चुका बाटेन और 14 जने के नए साल के बहुत बहुत बधाई। I hope आप सब जहाँ भी होबा स्वस्थ, खुश और सेहतमंद होबा। तो जे भी लाइक नाई करे बाटे यार लाइक कर दे जा और चैनल पे ना हो तो सब्सक्राइब कर दे जा। आप सबके खातिर एक टॉर्च लाइक हमें वीडियो बनावे के पड़त है, लाइव आवे के पड़त है। और फिलहाल हमारे यूट्यूब पे वीडियो आवे वाला है कुछ ही टाइम में, तो आप सब पर रिस्पॉन्स जरूर दे जा। और बज गए बाटे 6 बज के 21 मिनट और वीडियो अपलोड होइ गए बाटे 46%। तो चारों जने में से यार जे भी चैनल पे नवा हुआ सब्सक्राइब कर दीजिए और सब जने के नए साल के बहुत बहुत बधाई। आप सब जहाँ भी रहा स्वस्थ रहा, खुश रहा और सेहतमंद रहा। तो भाई जे चैनल पे नवा हो लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए और कमेंट में यार प्लीज बात कर दीजिए। फिर चार जने होइए। हेलो, अलग से इनविटेशन कार्ड भेजी का? बोला। यार, चारों जने के हैं मालिक यार, मतलब। तो 28 मिनट होइ गए बाटे, 12 मिनट और रहबे, ठीक है, लाइव में। ओकरे बाद हम पढ़े खातिर हमें बैठे के पड़े, काहे हमें आज से पढ़े का है। और पढ़े के मतलब ई ना होते कुछ नौकरी पाओ, पढ़े के मतलब होते अपने आप के इम्प्रूव करब। और अपने देश में जितना जने पढ़त हैं, ठीक है, जितना जने ई कहत हैं कि हम पढ़े जात ही, ओमन से सिर्फ 5 से 8% लड़के अपने आप के इम्प्रूव करत हैं, ठीक है। तो एक जने यार के यार जे हमें देखत ताकत है यार, प्लीज एक मैसेज कइ दे अभी के टाइम पे। हेलो, आप सबके ठंडी उंडी पड़त है कि नहीं? हमार लेट जाए के मन करत है इसने, ठीक है। अगर आप सब कहा तो लेट जाई। फिलहाल हमें केउ नहीं देखत और हम आँख बंद कइ सकत है तनिक देर खातिर। और भाई दुनू जने के नया साल के बहुत बहुत मुबारकबाद और हमें देखे खातिर, फिर से 0 से 2 से 1 करे खातिर और सब्सक्राइब करत जाए यार, ठीक बा? प्लीज यार सब्सक्राइब कर दे जा, हमरो भला हो जाए। और आप सब हमें मैसेज में पता है, कमेंट में आए के काऊ बोला कि हमरे वजह से तहार भला होई। बाकी हम करत है कुल मिलाए के बकैती, का करे दिन भरे के जितना मतलब जैसे मूड वूड पिरात है, मूड चढ़ी जात है, तो हम लाइव आई थी और अपने आप से अपने आप के इतना देखत ही इतना देर तक और बकैती करत ही और आँखें में देखा हियाँ आंसू आई बाटे नींदी के वजह से। तो ऐसे का बोली, आप सब का सुने चाहता? हेलो, केहू सुनत उनत उनत बाटे हमें कि ना? हमें नींद लागत है। दुई जने देखत हैं, दुनू जने बहुत महान इंसान है भाई, ठीक है। मजा मतलब हम मजा वजा ना लेते, दुनू जने बहुत महान इंसान है यार। कम से कम आप ही सब हमें देखत है यार। पर भाई मैसेज वो एक ठीक कइ दे जा और महान हो जा जा। बाकी तोहे से एक बात बतावे चाहत है। आज हमरे कॉलेज में हमरे कुल मिलाई के जितना स्टाफ हैं, हमरे सर जी सबके सामने कहत हैं, "तुम्हें गाना सुनाना है।" मतलब हम हुआं ग बाटी नया साल के एंजॉय करे खातिर। लड़कियन पूरा क्लास सजाए हन गुब्बारा फोड़े खातिर। सर जी केक में एको रुपये ना देन रहन, ठीक है, केक तबो मैम लगाएन ओकरे खातिर। और वहाँ पहुँचे के बाद सुई सुने के मिलत है, "छोरे, तुम्हें गाना सुनाना है।" तो हम कुछ ना बोले और चुपचाप मुस्कियात रहे। और कुल मिला के हमें लाग चुकी है नींद, आँखें लगे देखा झाई वगैरह पड़े शुरू होइ गवा। और ये झाई हुई अपने आप ठीक हो जाए जब हम सोई शुरू कर देब ढंग से। और हमरे पास बचा है कुल मिलाए के 100 MB और वीडियो हमार 716 MB के वीडियो अपलोड होता है 4 मिनट के, जिनमें से 486 MB download हो चुकी बाटे। और डाउनलोड करत करत हम आप सबसे बातों करत है। और जहाँ तक हमें उम्मीद है नए साल के हमरे ब्लॉग मतलब लाइव वीडियो के 50 जने के पास यूट्यूब रेकमेंड कर। अरे। यार सॉरी, यूट्यूब के सर्वर बहुत बिजी है और जैसे यूट्यूब बार बार नौटंकी करत है और शायद उ हमें 1 जीबी हमार कुल मिलाए के 15 मिनट के अंदर ही वीडियो हमरे यूट्यूब चैनल पे अपलोड होइ जाए। सुबेरे उठते में भाई नए साल के गोबर आराम से गए चिल हुई फेंके, कोहरे ओहरे बहुत पड़ा रहन हा, तो रच के देर दौड़े है, कोहरे ओहरे पूरा मुँहे पे लग गा। और हमें बहुत अच्छा लागत रहन, जब ठंडा ठंडा चेहरा पूरा लागत रहन हा। और यही वजह से हम नशे में बाटी का भाई, पर हमें नींद लागत है। और पता ना यार के देखत है, मैसेज नाहीं करत है, दिमाग एकदम खराब होता है। हमें सच में यार भाई, जे एक जने देखत हा, तो उसे रिक्वेस्ट है, तुम मत देखा भाई, ठीक है। भाई मत देखा, निकल जा। भाई दुई जने के हा भाई, जिन देखा यार, देखे लायक सहूर नाई बाटे। और का बताए तोहई से के, एक तो यूट्यूब इतना मैसेज करत है ना, "Welcome to live chat, remember the guard your privacy and abide by our community guidelines." तो भाई यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट है मालिक, तोहरे एक्को गाइडलाइन के बोले तो एक्को संविधान के उल्लंघन नाई करे बाटी। जौन आप सब बनाया है, हमें ई सब मैसेज मत भेजा करा जब हम लाइव आवा करी। ये इतना ध्यान ना, उत्तर प्रदेश के सुल्तानपुर जिला के हमरे गांव से 10-12 गांव छोड़ के बाकी एरिया में रिकमेंड करे होता ना, तो बहुत अच्छा रहन हमरे खातिर। नए सालों पे ही बकैती करे तहत गए यूट्यूब वाले। तो भाई, दुनू महान इंसान जे हमें देखत है, आप सबके बतावे चाहते कि हमरे गोड़े में बहुत तेज झुनझुनी पकड़ लीन बाटे, ठीक है, और हम काव करी, कुछ समझ में नाहीं आवत है, पर दर्द बहुत करत है। ए यार, झुनझुनी जबकि नाहीं पकड़े के चाही। और हाँ, फेसबुक पे आजकल बहुत ज़्यादा हैप्पी न्यू ईयर वाला कीड़ा दौड़ता है, तो आप सब ओकर शिकार तो होइन गए होगा सब जने। अच्छा, दुनू जने जे हमें देखत है, हमें बतावा, 2024 में आप सब कह रहा होगा कि जौन गलती यही साल करे, ओका अगले साल ना करा। फिर 2025 में कि हाँ, इस साल एका एका करेगा है। पर आप सब एक हफ्ता जात जात सब भूल गया, फिर वही सब गलती की है। और 2026 में वही कीड़ा पूरा इंटरनेट पे आप सब वायरल कर दी है, ठीक है। अब 2026 में एक हफ्ता तक कीड़ा इसे रेंगे पूरा दिमाग में, तब तक सब सही रहे। पर जैसे संडे पड़ जाए तो उसे सोई जाबा और उठबा ना तो उसे सब भूल जाबा और ओकरे बाद करबा बकैती कुल मिलाई के। और फिर 2027 शुरू होए वाला रहे, फिर कहि दे जाबा कि हैप्पी न्यू ईयर और जौन गलती 2026 में करे ओका 27 में ना करब। पहली चीज जे अगर कोनो काम मना कइ दे, समझ लो उ सामने वाला का करबे करे। और देखा, कुल मिलाए के कुछ बादल गरजत हन, बरसतन नाय, कुछ बादल बरसत हैं पर गरजते नाहीं। वही में से एक ठे बीच वाले होत हैं बादल, जे ना जितने गरजत हैं, उतने बरसत हैं, उतने आंधी तूफान चलावत हैं, उतने बिजली गिरावत हैं, मतलब सब चीज इक्वल। तो आप सब इक्वल वाले में के बन जा, या फिर दूसरे नंबर वाले में के, बोले तो तीसरे नंबर वाले में के। और दोनों जने भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। हमें पता नाहीं है दोनों जने में से के का हम जानत ही, के का नाहीं, पर धन्यवाद देखे ताके खातिर। 30 मिनट होइ गए बाटे, सोचत ही लाइव बंद करी। एकर ना चोन्ही आँखी में बहुत तेज पड़त है हमरे। ठीक है, एकर चोन्ही आँखी में बहुत तेज हमरे पड़त है, पर का करी, बनावे के पड़त है ना, मतलब काम तो करेन के पड़त है। वैसे अगर हमार यूट्यूब चैनल चली गया तो चली गए बाटे करेस। बस यही चीजिया 501% प्रोग्रेस रेट दे लागई पर वीक, तब तो एकदम मजा आ जाए। तीनों जने के नया नया साल और नया नया दिनांक और नया नई शाम और नई नई रात बहुत बहुत मुबारक हो। आप सब जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा। और हम कुल मिला के करत ही बकैती ही है, तो आप सब टाइम वेस्ट मत करा, जाए के आपन आपन काम करत जा। यूट्यूब हमार लाइव वीडियो के वजह से व्यूज रोक दिन बाटे। सब्सक्राइबर भाई एक जने भूले भटके आज मिल गए रहन, तो उनकर हमरे तरफ से बहुत बहुत स्वागत है। बाकी हमार सब्सक्राइबर फिलहाल हैं 117, 117 जने में से एक जने देखत है, मतलब 0.90% बोले तो 100% के 1% और 1% के 0.9% जने हमें देखत है। बाकी हमार बाल थोड़ा बोले तो सही होता है अब, और ठीक है, बड़ा रूसी उसी होता है तब, और जैसे बाल टूटत है का, हमें ऐसे लागत है, ठीक है। और सोचत है कि आप सब जल्दी से 1000 सब्सक्राइबर कराए दे जाबा, और ओकरे बाद वीडियो, हर हफ्ता एक वीडियो वायरल करत रहत जाबा, और हम पैसे कमात रहबे और आप सबके हेल्प करत रहबे। ऐसे ज़्यादा प्लान में कुछ नाहीं बाटे। हमार प्लान वही कुल मिला के एक लाइन ही के बटोई करे, ठीक है, पूरी एक कॉपी के एक पन्ना के जौन एक लाइन होथे, उनमें हमार पूरा प्लान I जाथे। और हम ज़्यादा फ्यूचर वगैरह आजकल नाहीं सोचित, का करे, हमेशा वर्तमान में रहे के चाही। और ये हमरे लाइफ के पहले न्यू ईयर है, जब हम अपने, बहुत पर्सनल बात बतावत है, ये हमरे लाइफ के पहला न्यू ईयर है, जब हम ना अपने कुल दोस्तन के पास न्यू ईयर के मैसेज नाहीं भेजे। कॉन्टैक्ट लिस्ट में जितना जने रहन, सबके पास न्यू ईयर के भी नाहीं भेजे। बाकी कुछ जने के पास भेजे है, ठीक है। और ये बात बहुत पर्सनल है हमारा है, हम अपने पापा के न्यू ईयर नाहीं बोले। और पता है उन्हें हम न्यू ईयर कब बोलब? जब हमें ये लागे लागे कि हम उन्हें रोज कुछ न कुछ दे सकत ही, और हम तब उन्हें डेली "May wish you happy new year" के बजाय "May wish you happy new day" daily बोलब अपने पापा के। और तो ऐसे एक बात बताई, आज कॉलेज में यासिर सर जी फोन करेन, बोलेन कि बेटा आ रहे हो कॉलेज? कहे सर जी हाँ, केक वगैरह आप लाया। फोन में तो बोलेन हाँ ठीक है, हम लाउब। हुआँ पहुँचे के बाद पता चलता है प्रोग्राम करे बाटेन फर्स्ट ईयर वाले, असल में हम सब सेकंड ईयर ही, बोले तो कॉलेज के सीनियर लोग। तो पता चलता है हमरे सर जी उनका मतलब फर्स्ट ईयर वाले पूरा मतलब प्रोग्राम पूरा सेट करे बाटेन, गुब्बारा वगैरह, केक वगैरह। यासिर सर जी के काम इतना रहन कि सिर्फ उन्हें खाए के रहन है। तो हम उन्हें कुल फर्स्ट ईयर वाले के समोसा खियाए दू दू ठी, और एक जने अंकल रहेन है, अंकलों के थोड़ा गए, एकदम सम्मानपूर्वक बुलाए और उनकरे साथे बैठे, खाए, फोटो क्लिक करे उनकरे साथे। और हाँ, हम और हाँ, तोहई से के एक बात बताए के रहन कि हम दिसंबर में गए रहे जनवारीनाथ और हुआँ के पुजारी से कहि के आए रहे कि अगले साल अउबे इहाँ फोर व्हीलर से। और वो बात हमरे दिमाग में नाचत है और सोचत है कैसे वो काम कइ दी। तो हम कुल मिलाए के अपने पापा के न्यू ईयर वही दिन विश करब, जौने दिन उनकरे लाइफ के सबसे इम्पोर्टेंट चीज उन्हें दे देवे। ठीक है, और आप सब अपने फैमिली के ख्याल रखत जा। बाकी 3 मिनट आप सबके साथे लाइव सेक्शन में और रहबे, और लाइव पे हमें केहू देखे न देखे, हमें फर्क उरक कुछ नहीं पड़त, ठीक है। कुल मिला के फर्क पड़त है, पर उतना नहीं पड़त। हम जब लाइव आई थी, ऐसे लागत है हम स्कूले में अपने पहुँच गए बाटी, जिनमें से एक पीरियड पूरा अच्छे से पढ़े गए है, बोले तो 1 घंटा, 1 घंटा बोले तो एक क्लास, जैसे हिंदी, इंग्लिश, अंग्रेजी, संस्कृत, मैथ, विज्ञान, और देखा जाए कितना रूसी वगैरह बाटे हमरे। तो भाई, जे भी हमें एक जने देखत है, तोहई हम नया साल के बहुत बहुत बधाई देत हई। धन्यवाद, इतना सुने के बाद चला गया। और हमार यूट्यूब पे वीडियो अपलोड हो चुकी है, आप सब जाके ओका देखत जा। अच्छा लागे ओका बतावा, ना अच्छा लागे ओका बतावा। और हम पता ना यार, हमार सर जी कैसे बोलत रहेन 40 मिनट। हम ये 40 मिनट में एकदम ऊब जाई थी, और हमरे सर जी पता नहीं कैसे बोलत रहेन। तो अविनाश बरनवाल, हेलो भाई। भाई धन्यवाद हमें ये देखे खातिर। और कम से कम पिछले 35 मिनट में तू एक ठी मैसेज कइ दिही, हमें बहुत खुशी भई। और तोहई यार इतना दाईं फोन कइ कॉलेज में बुलाए, तू नाहीं आया, ओकरे खातिर तोहार बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, और कोशिश करब कि आज बाद तोहई जाए दो वाली लाइन ना बोलब। हैप्पी न्यू ईयर भाई। भाई हमरे तरफ से तोहकर जई साल क होबा तई दाएं हैप्पी न्यू ईयर भाई। ठीक है, तो जई साल क होबा तई दाएं तोहई हैप्पी न्यू ईयर। और बोलत है यार, और कितना तेज बोली। और जहाँ भी रहा, स्वस्थ रहा, खुश रहा, सेहतमंद रहा, चतुर चालाक रहा, और ऐसन मत बना कि तोहे केहू भी ठग ले। और तोहे अविनाश, हम तोहे एक बात बताई, आज पूरा आईटीआई कॉलेज तोहरे दोस्ते के जो बोल नहीं पाए वही बोलो। भाई, ओका ना बोलो, और उ हमरे दिमाग से निकल गई बात। और आज पूरा आईटीआई कॉलेज में तोहरे दोस्ते के बहुत चर्चा भई, ठीक है, बहुत ज्यादा चर्चा भई। और कुल मिला के बकैती वगैरह बहुत भई, बहुत चर्चा भई और बहुत मजा करे आज कॉलेज में। यासिर सर जी हमें बहुत अच्छी बात एक ठी बोलेन है सबके सामने। शिवानंद सर जी सबके सामने हमार तारीफ करेन। और तुमको मैसेज किया था भाई। हाँ भाई, देखे तू आज पूरा दिन एक ठी बैंक में रहा, पता नहीं कौने बैंक में, बड़ौदा बैंक में रहा। और ओकरे बाद तू अबहीं घरे पहुँचा होबा राती के, का करी, अबहीं बैंक बंद भई होए। हाँ, 8 बजे वाला है, 7 बजे वाला बा, अबहीं बैंक बंद भा होए, तो अबहीं घरे पहुँचाए होबा। और अबहीं हमें देखत है, बात करत है, सब पता है भाई, तू सब मैसेज के बताए दिन रहा। बाकी आज हम गए रहे अपने ब्रिजेश दोस्त के घरे, जहाँ वो घरे नाय रहेन, और उनके पास सुबेरे से 16 बार से ज्यादा कॉल करे, पर एको दाईं रिसीव नाय करेन। तो हम अपने साइड से उनसे बात करे के कोशिश करे और वो नाय करेन, तो कोनो बात नाय है, सब कुछ समय पे छोड़ देत है, ज्यादा हाथ पैर नाय मारे का है मगजमारी में। और भाई, आप सबसे मिलबे अब अगले ब्लॉग में, तब तक के लिए धन्यवाद भाई। अच्छा, 3 बजे निकला रहा भाई, एक दाईं बताए नाय पाए कि रवि 3 बजे निकले। घर पर पहुँचे, अच्छा, 3 बजे घरे पहुँचे, यानी घर हुआं से तो निकला रहा 2 बज के 20 मिनट पे। तो ठीक है अविनाश, अब हम तोसे मिलत है अगले ब्लॉग में। एक दाईं हमें गुड नाइट यार बोल दा, कम से कम साल के पहले गुड नाइट तो तू बोल दा। अविनाश बरनवाल हमारा दोस्त। बाकी यार रूसी बड़ा होई बाटे। अविनाश यार गुड नाइट बोल दा, हम जाए खाना पीना खाई। नंबर चेंज करवा रहे थे भाई, I hope, हमें आशा है तहार फोन नंबर चेंज होइ गया है। और भाई अगर तू थोड़ा खाली होबा तो रच के लिख दा गुड नाइट रवि। और हमहू भाई निकली, अब क्लास कंप्लीट होइ गयो बाटे। अविनाश यार, अगर देखत हो तो गुड नाइट बोल दे यार। हेलो यार, गुड नाइट ना बोलबे का? तो भाई, हम अपने आप से एक बात बोली चाहते कैमरा में देख के। अविनाश से इतना दाईं कहे गुड नाइट बोल दे, हम जाई खाए के सोई। तो एक गुड नाइट के मैसेज ना करें। और उनसे यहू कहे कि भाई साल के पहले गुड नाइट तू बोल दा, तबो ना करें, कौनो दिक्कत वाली बात ना है, हम अपने आप एक बोल देते हैं। ओरी सुल्तानपुरी, विलेजर बॉय, तोहई हमरे तरफ से गुड नाइट। जहाँ भी रहा, चिल करा, फन करा। और ओकरे बाद जे तोसे कौनो चीज के प्रूफ मांगे, प्रूफ दे के हुआं से दूर होइए उसी। बाकी रवि प्रजापति, तोहई बहुत बहुत धन्यवाद हमरे साथे इतना देर रहे खातिर। और अब चलते ही हम तोहई लिए खाना खाए। ई बात हम अपने आप के बोलते हैं, ठीक है। हमार नाम है रवि प्रजापति। हम थ्री स्टेप में कुछ भी कह सकत ही, ये है हमार थ्री स्टेप और हम इनमें कुछ भी कह सकत ही। बाय बाय भाई।